कहिन डॉक्टर ये झिनकू के बप्पा? ना गति पूछो ये झिनकू के अम्मा, खुनवा निकारे के बाद कहत हैं कि तोहरे खून के कमी है। यही लिए तुहे कहित हई कि अनार कीवी फल खावा करो, यका खाए खूनो ढेर होई और साफो रही। अच्छा, तो अब तुहे खूनो साफ सुथरा चाही नाई? काव कहो, का मतलब है तोहार? बात हम समझेन नाई। काव कहो है तू, बताओ पहिले तो। ना समझो तबै ठीक है। खुनवा तो सबसे ज्यादा तू ही पियत हिउ हमार। अरे कहित है रसनवा अंदरवा धई दियो, नहीं मुड़वा तोहार पिराए लागी। हाँ, सही कहो झिनकू के बप्पा, हम तो बतिये बाती भुलाई गए रहन। का हो बनवारी भइया? ठीक है बा चैतराम भइया, जे कबौ नाई हाल चाल पूछत रहा, ते आजकल हाल चाल पूछत बाय। चुनाव उनाव आवे वाला है का? अरे बनवारी भइया, कल्हियाँ तो त्योहार ओहार रहा, त्योहार ओहार मनायो? अरे ये चैतराम भइया, हमार तो रोजे त्योहार रहत है। अच्छा, ई काहे बनवारी भइया? अरे, ऊ हमार जौन झिनकुआ क अम्मा ही, ऊ कौनो त्योहार से थोड़ी न कम ही। रोजे मनावे के परत है। यतना रिसियात ही कि तुहसे काव बताई। अच्छा, एक बात तो है, जीवन साथी आचरण के ठीक ठाक चाही, सकल एवं सूरत के नाई। और तो और मेहरारू दूबर पातर चाही। ई काहे बनवारी भइया? ऊ यह से कि गुस्सा उस्सा कहूँ लागे तो उठाए के ओका फेंक सको। हाँ भइया, सहिए कहत हो। अब चलित है बनवारी भइया। अरे रुको यार, चाय वाय पियाई? रहेन भइया बहुत जल्दी में, लेकिन अब यतना रिक्वेस्ट करत हो तो पी लेबे। केतना रिक्वेस्ट करेन है, यक्कै दाईं तो कहेन है। अरे ठीक है, अच्छा बैठो, मंगाइत है। बनवारी भइया, लेकिन थुअरे मंगायो। अरे झिनकू के अम्मा। का हुए? Please give me two cup tea. तू कपटी, तोहार खानदान कपटी, तोहार सात पुश्त पूरा कपटी। ओहो, यतनो नाई समझ पौत्यू। अरे टू कप टी, दुई कप चाय मांगेन है। अरे तो तू हिंदी में नाई बोल पौत्यो? ठीक है, कैसन बनावे के है? अच्छा तो चैतराम भइया, चैया कैसे रही? अरे यार, चैया चैया यस रही, अब कैसे रही? अरे हमार कहे के मतलब काली पीबो कि दूध वाली? अरे भइया, दूध वाली मंगाओ, काली के पी? ई बताओ, भैंस के दूध के चाय पीबो कि गाय के? अरे भैंसी के दूधे के बनवाई दो यार। चीनी वाली पीबो कि बिना चीनी वाली? अरे भइया, चीनी वाली बनवाई दियो, शुगर है लेकिन कौनो बात नाई, कबो कबो पी लीत है। ई बताओ, शीशा के गिलास में पीबो कि स्टील के? शीशा वाले में पी लियब। अरे झिनकू क अम्मा, शीशा के गिलास है अपने? नहीं। शीशा के गिलास नाई है चैतराम भइया। का कीन जाए, लड़कवे कुल फोर दियत है ना। तो रहै दीत है, रहै दो झिनकू के अम्मा, चाय कैंसिल। तू तो यार बहुत बड़े अइबहा हो। दुनिया सुधर गई लेकिन तुम नहीं सुधरोगे। अरे सुनो यार, सुनो, मजाक करित है यार। तू तो सीरियस लइ लिहो यार चैतराम भइया। दरवाजे पे आया हुआ दुश्मन भी मेहमान होता है। तू तो तबो हमार हित हो यार। हम्मे तो लाग यार, मोहारे बोलाई के बेइज्जती करत हो हमार। अरे नाही यार, खातिर भाव में कौनो कमी नाई, कौनो कमी नाई पइबो बनवारी के। लियो धौंको। उ तो हम मजाक करत रहेन, हम जनते हो हमार मजाक करे वाली आदत ही है। लेकिन ऐसे कहियो मजाक मजाक में तू निपटि जाबो ये बनवारी भइया। काहे? ई काहे? अरे दुल्हनिया कहियो सीरियस लइ ली ना तो तुहें निपटाइन देई तुहका। बे चैतराम भइया, हम कुआं म कूद परी तो कुछ नाई होई। हम्मे माहुर खाइ ली तबो कुछ नाई होई हम्मे। काहे भइया बनवारी, इतना कॉन्फिडेंस के साथ के काहे बोलत हो? अरे जनते हो नाई, करवा चौथ व्रत रहत ही। हमरे तो इतना तो भरोसा हइये है उनके करवा चौथ के व्रत पे। एकदम झक्खे हैं का? हम्मे का करे के है, खाए पी के निकल लिए यहाँ से। बनवारी भइया, दिन भर मजाके करत रहत हो, कुछ समाज सेवा करो, देश के सेवा करो। बा, एक दिन लाग गुस्सा, उठाएन बंदूक, निकर गएन बॉर्डर के तरफ। हम कहेन, दुश्मन अगर बॉर्डर क्रॉस कइ लिहिस तो अनर्थ होइ जाई। थोरे दूर गएन हम, हमरे दिमाग के बत्ती जलि गए, गुस्सा शांत होइ गए, लौटि आएन घरे। ई काहे भैया? अरे हम कहेन, जब हमार घरवाली हमसे नाई डेरात ही तो दुश्मन काउ घंटा डेरइहैं? सही कह्यो यार, हमरे अंदर तो डर नाम के कौनो चीजै नाई है। हम खाली यक्कहि जन से डेराइत है। हम जानित है, सभै डेरात है अपने अपने मेहरारू से। नाहीं यार, मेहरारू तोहरे डीएनए में घुसि गई है एकदम। हम ऊपर वाले के बात करित है। अरे ठीक है यार, गुस्साओ ना, गलती इंसाने से हुअत है। लेकिन ऊ इंसान गदहो से बदतर है कि जेसे हरदम गलती हुए। हाँ, सही कह्यो, हमसे गलती होइ गए, जौन हम तुहें चाय पूछ लिहन और तू नैहरे के बरम अस लपटियाइ लिहो। हम बिना चाय पी लिहे तू जाबो नाई।